हाँ, एक दोनों पैर कब्र में का आधी रखे बैठा। अरे, हमार का मतलब आधी आधी बांट दे ना। का हो, आधी आधी जब बांट देइहैं, तू दुइ जने आप आप हिस्सवा लइ लेब्या, तो ये कहाँ जइहैं? हमार का मतलब बापक बांट दे हमरे, टांगी टांग धक चीर दे, एक हाथ, एक गोड़, एक नाक, एक मुंह, इनके काम हो जाए, एक हाथ, एक गोड़, एक नाक, मुंह, हमरे काम हो जाए। टंगरिया धक जब चीर डलबे तो रहिहैं कि मरिहैं? ए भूंगा सारे, मारे के रखे बाटू हमका तू, हाँ? करे दुइनो मिली कहाँ बाटे? एक लोटा पानी लेके आओ। ए, ता गोड़ छुअता रे, हटाओ। ते और मुँह चल पहले। कहाँ जाई? हमार भी निखटिया या। हाँ, तो हम ओसी हमसे ना मतलब है, समझे कि नहीं? और मुँह चला बस। हाँ, अब ना छुए। अरे दैया रे। करे छंगुआ मंगुआ, सुनात ना है ना का? अरे, का बा? तोहका बाबू बोलावता, पानी देबी ना। हमोक सुनाता, तोहका बोलावता, समझे कि ना? तू जा अपन। हमेशा का देखा, मैं काम करी, तू एको काम ना कर, तू बता देत ही। तू करत हू? नाही, गौना वाले आवत हन कराए। हाँ, तो गौना वाले आवत हन, जे जा, यो कह देता है, गौना वाले पनिया। समझे कि नहीं? हम ना जाब दे। ढेर जबान चलती है तो है, जौन अपने नानी के भेजे बाटू ना, बोला लियो। तू अपने नानी के बोला ले। उ का करे आवे हियाँ? उ का करे आवे हियाँ? ये मऊ कैसे गीत है? हाँ, फालतू ना बोले, जेके गर्ज हो जाए दे। हाँ, तो जेके गर्ज हो जाए दे, नहीं अब पिए। समझे कि ना? हमका ना कहा करा। अब छुओ ना चाहिए हमरे। हाँ, तो और मुरा समझा, ई टेढ़ ना करे रहा, हमका जगी नहीं जाएंगे। नहीं, जा बेड निकारे अब आपन। हम का निकारी, तू निकार ले। चुपचाप पखरी रहा। इनका दुनो जनी के सुनात नाय बाटे कि घामे से आवत आ बाबू पानी दे दी। एक तो अपने नानी के दुनो जनी का भेज देना नहीं रे, हम चली खेते में अटक के मरी। तू का तोखा दुनी बतावत है जौन सुनात नाय कहाँ बाटे। अरे कहाँ बाटे रे तोहन दुइनो मिली घरा छोड़ छोड़ भाग गए बाटू? चलो देवी, पनिया दे के। तू चली जा, ना जा सकत जा। हम ना जा, बता देते ढेर। का रे, सुनात ना तो तू जनी का? हैं? का कहा था बाबू, सुनात ना है ना, कल सुनाए, सुनाए ना जब काम बताओ तो। ना बाबू, सुनत है, जान के एक्टिंग करता है, कहता हम ना जाब, हमका भेजत रहे, जान। तू भेजत रहे तो छोड़ के ना आ सकत रहू, हैं? लुआ ठेप जाए, हम ना जाब कुछ करे। कैसे ना करबू काम, हैं? तब तो अपने नानी के भेज दे बाटू नहीं है रे। दुनो जनी। हियाँ हम धान अकेले नहीं रहो। बोला ना सकत है धान नहीं रहो क्या है? एनहु के नानी गए बाटी। ओनहु कहत ही, तू ही ना अकेले ना कहत ही। देखा बाबू, मेहरारू हमार कहे बाटे, अउबे तबे, जब जौन आटे इनका मेहरारू ढंग से रहे। हाँ, तोहरो मेहरारू ढंग से ना रह, समझे कि ना? हमार मेहरारू तोहरे मेहरारू खान ना लड़त है, हजारन गारी देत है। हाँ, तो हजारन गारी देत है, तोहे ना देत का, तोहे मुँह बने खड़ी रहत है। और का, हमार मेहरारू गाय है। साले दुनो जनी हमका पगलवावा दी बाटू, हम दुनो जनी के मारा मुड़ा लड़ा रहा, जान ले। साले उठ पहले ते उठ। पानी ये भैंसी के पानी पियावत है। हम काम बताओ, एक एक जने का अलग अलग काम, चल। हाँ। तै भैंसी के पानी पियाओ जाए के, आ तै हमार कुर्ता धोती जा धो, जो रखी है, हमका बिहान कतौ जाए के है। बस, बस, ये करबू, ये तो बोलाए ले अपने नानी का। तू बोला ले अपने नानी के, काहे बना हुआं बोला, मतलब कि रखे आ? जानत ना है ना तू, बताओ तो कहाँ। बतावा जिन्ना भाई, डंडा उठाओ फिर भाई, छांटा भी कोटिया दुई जनी का, कि तो जौन काम बता बाटे, फट दे को करा। अब तू बुढ़ाई जाए, हम इनका इठ्या, छोटका एक कह दे अपने मन के। उन्हों ना काम बताए, काम ना बताए उनका, हाँ? तो का कर ले काम हम दी नहीं? हाँ, तो उनका का, सिर्फ उहे दे कुर्ता धोवे का, जौन में साबुन मारेन, बरस मारेन, खतम। और हमका भैंसी के पानी पिया का, जौन में 10 बाल्टी पानी पिया थी। हाँ, तो थक जाबू ना, नान कह जाबू ना, पिया देबू पानी तो। तब तो दुधवा 2 गिलास तोहिन ज्यादा मारा तू चुराए के। शरीर बनावत गया। ये सोई के बाटी। देख ले बाबू, कह दे इनका ढंग से बोला करे, नहीं ठीक है ना, छोट है, छोटवारे खान रहवा करे। नहीं का करबे तू, बड़ा होई जात हमका उखाड़ के फेंक देबे। अरे यार, काहे हमका पगलवावत हा तू जनी? हम इनके साथे ना रहा, बता देत ही। हाँ, तो हम तोरे साथे ना रहा, क्या समझा कि नहीं? पहले जा, जौन तो काम दी नहीं करा, बताई दू जनी। हम तो करें जाते। जा। अरे ढेर के हूँ करबू ना, मारा बाल्टी से मुंह ना टूट जाता है, बता देत ही। हाँ, तेहन पसीना बहा बाबू, दाब देने को बेहोश हो जाला, समझे कि नहीं? हाँ, तो जौन कहे तो का उतना करा बस। हाँ, तो तू उतना करा, समझे कि नहीं? हाँ। हम यहीं रहे। कैसे यहाँ रहे? अगर एक हटौबे ना तो हम पनिया कैसे भरब? अपने मुँह से भर ले, लेकिन यहीं रहे, यहीं ना हटे। तू ज्यादा खोपड़ी खराब करता, बता देते ही मंगू। आज का तू हमार खोपड़ी नीक करता है का? हाँ, हटाओ एका सब। ना हटे। अरे तो भाई बाबू को बोलाओ ना, तो भाई मार मार तोका सही कइ देंगे। हाँ, तो हम ना बोलाउब का? बता, बता, तोका सिर्फ धोवे कइ देन, हमका भाई दसन बाल्टी पानी पिए। हाँ, तो हम ना जाई, ओसे हमसे ना मतलब है, समझे कि नहीं? हम चलते बोर के धोवे। इस तरह तो ना मनबे, हटाए ले, बता देता ही। तू मरबे हमका? का रे, तो छोट होइक हमका मरबे? तू बड़ा होइक मार सकत है, हम छोट होइक ना मार सकित? अरे तो ये बाल्टिया धाई देबा भाई, फूट फाट जाबे, बता देता ही। बाल्टिया धरस फूट जाबे कि मारस फूटब? अरे उहे ऐसे वहीं धाई दे। हाँ, तो ठिकाबो न करे, समझे कि नहीं? हमारा बियाह हो गया है, हाथ ना उठा सकते। चला, ये करबे, कपड़े धोबे तू सब दिन। हाँ, तो तू ये पानी पियोगे, तो मेहरारू के पानी पियावा, बूढ़ा के पानी पियावा, लइ जा अपने सढ़ुआइन के पानी पियावा, सारी के पानी पियावा। बोली तो ना बोले, बता देता ही, मंगू नहीं ठिकाए ना भाई। तो ये करबे करबे, तू हम जानते हैं। ये तो होता। तू ज्यादा बढ़ गया है। हाँ, बढ़ जाबे करब। अरे तो का, हाँ, वो छोड़ दिया। ए, छोड़, छोड़, दोनों मिनट, छोड़। का भाई करती बटुआ? का करती है? का करती है? का करती है, बता? ये देखा, मांग के भेज देने यार। भेवे ना बाबू, इन्हें हमार बाल्टी लात मार देन, हुआँ चली गए। हाँ, अब भेवत रहे तो इनके बाल्टी लाते सपने चली गए। हमका कहता है, यहाँ एक हटाई ले, धोवा जिन, का धोऊ ना देता ढंग से। मतलब तू दुइनी जहाँ रहबू, वहाँ लड़ते रहबू हमेशा? हैं? का करी, हम तो इनके साथे ना रहब, तोका अबे कहत ही। हाँ, तो हमका तोरे साथे रहम का नीक लगत है का? हाँ, गौना में हंसाई कइ ले कि दुइनो जने कैसे किचाइन करत हू। किचाइन ना बाबू। तीन सौ चुक्का मार धमाए के आगे बढ़ी तो अलगाई। दिल्ली ताई गत रहे, एक दाएं आगे बढ़ा रहे। तो का करे, टिकू ना हुआ कमाबी ना, तब तो नानी के मुँह देखे के ना मिलत रहन ना तोरे। हाँ, हाँ, उहे। तोरे बूढ़ा के मुँह देख के का करब हम? हमरे बूढ़ा ना जौन तोरे बाटी नानी। हाँ, तो तोहार बूढ़ा हमारे नानी तो लागे। उनका ना कहत है, मेहरिया कहत है, मेहरिया तो। हाँ, वही शकल ना देखे पावत होइहैं। एक टाइम बाबू हम शुरू से कमा के सोचबे ना भाई, हम जानत रहे मेहरारू बिना रह ना पाऊ। तू तो साले और गधा बाटू। मेहर गुलामा। बड़को रद्दी है, छोटको तो रद्दी होबे करे। मेहर गुलामा, रद्दी ना। ए, ढेर के ना बोला, बता देता ही। अंगुरिया हटाए ले का। तोहन दुनो ऐसे ना मनबे, हमका लागत है, बाँटा ही नहीं पड़े हमका साला झंझट। हाँ, बाँट दे, हमें का मुँह ना देखे चाही। हाँ, तो हम तो मुँह देखे चाही ना, बड़ा नीक बा। चला, ई कमवा कइले, ओकरे बाद हम तो हिस्सा बाँट देते हैं। ए, धोए ले तो हम भैंसी के पानी पियाऊ। हाँ। अब की लड़ू जी, ना अब के हम डंडा से मारब। बतावा पंधारी का होए? का बताई भैया, इनका दुजने के ना रोज रोज के किचाइन से हम उबियाई गया है। और इनका दुजने के नानी यहाँ जौन, उनहु आपस में ना एक रह सकती। अच्छा। भेज दें दुजने नैहरे। तो का चाहत है, ई बतावा। चाहत हम ये है कि इनका दुजने के बाँट दीन जाए हिस्सा अपन, लाइक रहा अलग। अच्छा, चला ठीक है। कहो। हाँ मुखिया जी। हिस्सा बाँटे के बात करता हाँ। हाँ तो बाँट देना, उ तो और अच्छी बात ही है। तोका से कौनो दिक्कत तो नाई बा अलग होए से? हमका कवन दिक्कत रहे, एक साले के मुँह देखे ना चाहित हम। बढ़िया से इनके खुदे ना देखे चाहिए थे। ज्यादा बोलता तू, मार बता देता ही। ए, बड़ा नीक बोलता है रे। शांत हो। हट। तो अबहीं बटबो न करब, दुजने खदेरू देब घरे से। यो जान ले, अगर अब किचाइन भा तो। अब किचाइन न, बहुत अच्छा काम करता बाबू, बाँट दे। देखा, जौन जगह जमीन है, हाँ मुखिया जी। ओका तीन तिहाई बाँटा। हाँ, एक बटे तीन हम अपना हिस्सा ली ना। अपन हिस्सा रखा भाई। ए बाबू, बुढ़ाई दाई तू का करबे जमीन उमीन लइके? हाँ, एक दोनों पैर कब्र में का अथी रखे बैठा। अरे, हमार का मतलब आधी आधी बाँट दे ना। अच्छा। ना, हम खाना ना खाए थे ना। कहो, आधी आधी जब बाँट देइहैं, तू दुइ जने आप आप हिस्सवा लइ लेब्या, तो ये कहाँ जइहैं? हाँ, तो बहुत सिंपल है ना मुखिया जी, वह यहाँ फैसला करावे। हमारा गाँव मतलब बापक बाँट दे हमरे, टांगी पे टांग धक चीर दे, एक हाथ, एक गोड़, एक नाक, एक मुँह, इनके काम हो जाए, एक हाथ, एक गोड़, एक नाक, मुँह हमरे काम हो जाए। यार, हम कहत ही इन्हन के दिमाग खराब होइ गया है का? टंगरिया धई जब चीर डलबे तो रहिहैं कि मरिहैं? हुआ सारे, मारे के लखे बाटू हमका तू, हाँ? मारे के लखे, हाँ? हम तो कहा पंधारी एक्को जगह जमीन जिन द्या सारन के, सबके बहिया है तो चाहे कमाए खाए। अरे नाहीं मुखिया जी, हमार का मतलब रहन, 15 दिन हमरे काम खइहैं पीहैं, 15 दिन ओकरे काम। कहो। हाँ। ई बतावा, ये तोहार बाप हन? कहत हन तो। तोहार बाप हन ना? ई बतावा, ये तोहका जब इतना बड़ा अंडा ऐस रहा है, तो सेवत पालत इतना बड़ा कई देहेन, अब आज तू काव कहत हा? हैं? कि 15 दिन हमरे के रहिहैं, 15 दिन हमरे के रहिहैं? हाँ, त का करी मुखिया जी, बताओ। मतलब तोका से 20 साल, 25 साल खवाए लाइन, और तुसे जौन आटा एक बाप के बुढ़ाई दाए ना खवाए सकत हा? खवावा खवाए दी, पर ओकर नानी जोनिया, जौन संझा सवेरे उठत बैठे कचर करत ही। हम कहत है तू बड़ा है, हाँ? हाँ, बड़ा था ये। हाँ, तू बड़ा है, तू अपने के में रखा, इनसे मतलबे जिन रखा। के? कहत ना छोटका के ज्यादा मया आते हैं, सब दे देंगे वही का। जब इनके पास कुछ हइये न रहे, बांट दे रही है, तो का दे देंगे? नहीं तो तू रख ले अपने के में। हमका मंजूर है। ना, हम केउ के में न रहब। हाँ। हम दुनो जने के सहूर देख चुका है। तो एक काम करा, फिर इस तरह तो ना ठीक है भाई, जगह जमीन तीन तिहाई करे के पड़े। तीन तिहाई न करबे तो ओकर लात मार के मतलब बहिया देइहैं यार। हाँ, हम तो आपन हिस्सा लेब भाई, हम आपन अलग बनाउब, खाब, सुकून से रहब, ना उनके नानी के मुँह देखे के होए, ना उनके नानी। अब कहो, तू दुइ जने आपे आपे मेहरारू नइहरे भेजे रहत है, जब देखा तब खाना बनाई के, एक हम आवे तोहका से का? का करी, मुखिया जी ना भेजी, अगर ना भेजे होइत ना, अबे तक जो ना महाभारत होइ गयो होत। कैसे? अरे, एक दूसरे के देख के राजी ना बाटी ना उन्हन। हम कहत ही मेहरारू तो है, तू समझा ना सकत्या? बहुत समझाए, हमार समझदार या समझ के पर एक ना समझा। बड़ी समझदार यहाँ, हमका या बतावे। मुखिया जी। सारी कमी तोहरे दुइ जने के अंदर है, सारी कमी तोहरे दुइ जने के अंदर है। मेहरारू के वश में तू से यहाँ, तोहरे वश में मेहरारू नाय बा। वह बतिये बा। सबसे ज्यादा मेहर गुलाम ती बाटे। ए, ज्यादा ना बोले, बता दे। ए, नहीं। हट, का चल, तू, हैं? खड़ा हो। मुखिया कौनो इज्जत ना है रे, तो उन्हन करता है। इज्जत तो बहुत करते, पर उ टिपोसी बोलता है। ये काम करा, ये आज फैसला फूसला ना होए कुछ। नहीं मुखिया जी, फैसला कइ दे, जानता है, मेहरारू लड़के बच्चा लाई आई घरे लइके रही। अच्छा। हाँ। मेहरारू लड़किया बच्चा लाइ घरे रहब्या, तू आपे लड़किया बच्चा तो लाइ घरे रहब्या, एनहु तोहार बाप हन, एनहु के लइके रहा सथवा जानी। मुखिया जी, हम तो सोचत है हिसवे न दियन का सब। जिन जाए दे। अपने नानी नानी के यहाँ रहा। बस, एकदम सही बात करता है। फिर वो जिन करे। हाँ, हम ना हो जा। कौन जरूरत इनका है तोरे ससुरारी में जाए के रहे क्या? नानी की एक बात करता हूँ। अरे यार, का बताई, ये दुइनो बैल बुद्धिन पैदा भा का यार पंधारी। अरे, पहलवा सही रहेन है। हाँ, जब से बियाह भा तब से झंडा तब से रन होई गए दुइनो ऐसे। अब देखा, हमरे हिसाब से भाई जगह जमीन में हिस्सा बे जिन दे। अबे इन्हन के जान ला स्थिति सही नाहीं बा। यही बिना मुखिया आपका बुलाए के हम कहे समझ ली। नहीं, इन्हन अबे घात कई जइहें तोरे साथे का जान ला, तू अंत में कतौ को न रह जाबे, ना घरे के ना दुआरे के। का मुखिया जी, तोहका बोला है फैसला कराओगे, ये तो हमरे बापक भड़का देता है। भड़कावत नहीं ना। तो सही बात कहा था। हम इनका आँख खोलत ही, जान लिया। अरे अबे 60 साल पार ना भा बाटे ना खोलत है। अरे अब हम का बताई तोहका, अब आई तू हमरे घरे खोता ना, मरे लातन के, मरे लातन के मारित ही काट के बहाई देइत। देखे ना मुखिया जी, गुस्सा लागत है ना इनके ऊपर, इनके सहूर को। अरे का साले बोले के यार, तूने तमीजे नहीं बा। हाँ। अरे तो हम तनिक बोल दी, तोहरे सबके बड़ा मरचा लाग, ऊ खड़ा होइके बोलत है कुछ नहीं। इतना देर से कुछ नहीं बोली सु, तू ही ज्यादा टिपिर टिपिर करता है। जब बड़कवा जानता है पिटिर पिटिर करे, छोटकवा बोले ना सीखे। तू देखत रहे, कक्कू के चहेट लेत रहे। का करे उनके मन का? अब देखा, कक्कू के ऊपर ज्यादा, कक्कू के ऊपर। ए पंधारी। निकल ले जा, जहाँ तोरे नानी बाटी हुई जा। पंधारी। जाता वही रहा। हाँ, घरे जी ना जा। जा। कैसे ना आओ, हिस्सा है, हिस्सा ले तो अगबे करे। ए पंधारी, चलता ही हमका कतौ और जाए क्या पंचायती में, तो आज जैसे मन का वैसे कह ले। चलो ठीक। हमरे हिसाब से देहा जिन हिस्सा पूरा ना देब, ना देब। पता ही तो राय को चला, घरे जा, खाना बनवा खा, ना तो खदेड़ दे तो जाने के।